का मन मारे बैठी हउ? तुहें तो खुशी होए के चाही, भेजत हउ, तुहें तो चाही रुपया खाली, तब का मुँह गिराए बैठी हउ? आ खानवा में का बनाई तुहरे खातिर, का खइबा तू? देखो, ज्यादा कुछ नाही, बस खाली जौन है पूड़ी बनाई दिहु और कलौजी खूब निक्के बनाई दिहु, वही में दो चार फाकी अचार रख दिहु। कहो भैया, का ले जात नहीं है, न ले जात हैं परदेस? हाँ, सब जने कहत तो हैं, अरे रहत हैं ना इनके सबन परदेस, बहुत लोग इनमें से रहत हैं परदेस। और वैसे भी तनिक गाड़ी मोटर में तनी हल्का खाना रहे के चाही, ज्यादा तेल मसाला वाला रही और कौनो चीज रही तो जौन है लग जाई लैटरिन तो हो जाई गड़बड़। अपन गाँव तो होई ना कि लोटा उठावा, पानी भरा, चाहे जौन खेत में ले जा भड़ाक से मार द्या। और जौन है उहे भारत के रेलगाड़ी, और गाड़ियों में तो लैटरिन उटरिन में तो बैठा रहत हैं सारे, टिकटवा जौन ना लिहे रहत हैं। और का, कैसे का करबे, अगर प्रेशर में आ जाए, इतना भीड़ रहत है, ये लिए तनी हल्का खाना बनावे। हाँ यार, ई मेहरारू समझती नाय। अच्छा ठीक है, जा तनी जल्दी चार ठो पूड़ी छान ले और करेला कलौजी बनाई दे और खूब अच्छा पैक कर दे, अचरवा रखे के ना भुलायु। अच्छा ठीक है, गोझिया ओझिया ना बनाई दे? अरे जा बनावा, जौन कहा था वो उतना, गोझिया ओझिया आवे दा, होली आवत बा तब वही बनायु और खायु वहीं अकेले बैठ के मोटायु। अरे हाँ भैया, तोरे सबन का बतावे का भूल गए, आज हम जात है बम्बई। और जौन है इनका भाई जौन है वहीं बम्बई में रहत हिन, कहीं कौनो नौकरी वोकरी करत हिन, दगा अंधेरी है कि उजाला है, वहीं रहत हिन। अरे भैया, नौकरी वोकरी ढूंढे हैं और जौन है कौनो कारखाना उरखाना है, शायद बीड़ी कारखाना है, और इनसे बताए दीन फोन कई के कि खाए पिए 8000 बची। अब ये जौन है हमरे गाड़ी में पिन करे हैं तब से, तब से जौन है कहे हैं कि जौन है अब तू जा, जा, शादी बियाह पड़ावा, शादी बियाह पड़ावा, कुल खर्चा होई, पैसा लागी, ऐसा वैसा। अरे भाई, एक दाईं और ऐसे भेजे रहीन है, इनके भाई बुलाए रहीन है जबरदस्ती। जाते के साथ जौन है लॉकडाउन लग गए, इनके बहिन के रही शादी, गए तो तुरंत लॉकडाउन लग गए, किरावा के पैसा उधार लेके गए रहे, आज तक ना चुकाए पाए। आवे मुँह न रख होएगा, कैसो ट्रक उरक पे लटक के आए। अब फिर भेजत हिन, देखा अब की कैसे का हुअत है। भाई, ये हमरे चुलबुलवा के माई जौन है ना, ये हमका बहुत मयात ही, छोड़े ना चाहती, लेकिन का करें, अब जात है ना, तो यही नाते मन गिराए फिर बैठी है। अब लेकिन का करा जाए, अगर ना जाबे तो जौन कहाँ से पैसा कौड़ी मिली, मांगे चवन्नी केहू ना दिए थे, रुपया तो छोड़ा। एक तो भैया बम्बई अम्बई सुन के हमरो दिल एकदम घबराए लागत है, हमहू नीक ना लगते, लेकिन का करी, अब जाए के पड़बे करी। का करी, हमें तो हमार खुदे ना जाए के मना कहत है, ए चुलबुले के माई के मुँह देख के तो हमारा और ना मन कहत बाय। अब का करी, कैंसिल कई देई का? नाही, नाही, तू जा, जा, कौनो दिक्कत ना बाय। जा, उठा जल्दी तू, देर जिन करा, बनावा जल्दी से, पैक करा, हम जाई। रेलिया बैरी पिया का लिए जाए हो, ओ रेलिया बैरी पिया का लिए जाए हो। हाँ, ई के गाइस हो? हो पनिया बरसे टिकट गल जाए हो, रेलिया बैरी पिया का लिए जाए हो, रेलिया बैरी पिया का लिए जाए हो, पनिया बरसे टिकट गल जाए हो। कहो चुलबुलो के माई, तू गायो काहे का? हाँ रजऊ, हम ही गायन है। अरे एमन कौन बड़ी बात हुए, पनिया बरसे ना बरसे, कहा तो टिकट फाड़ के फेंकी अगर तोहर मन न हुए तो। अरे आप सुन लिहन का? अरे नहीं नहीं, ऐसन कौनो बात ना है, खाली हम ऐसे ही गावत रहेन है। जा तू जा, ऐसे कौनो बात ना बा, जा ना। अब का हारमोनिया के नाही रियते है, झूठा देखावत है उ माया खाली। देखे भैया, खाली ऐसे गाना गावत रहिन देखावटी में। अब अंदर में से पैसवा के मारे बाय मना भेजे का हम्मे कि कितनी जल्दी जाए पैसवा भेजे, हम नेवता हकारी कुल अच्छा की एक से एक साड़ी और लाली लिपस्टिक लगाई के करी। देखे भैया, खाली जौन है अड़वा कहीं तो कैसे गावत रहिन है, ई रेलिया बैरी पिया का लिए जाए हो। का रेलिया हमें जबरदस्ती लिया के जात बाय? जब तू भेजत हो, टिकट निकलवाए हो जबरदस्ती, तो जौन है हमें जाहिन के पड़ी, हमें रेलिया खींचे थोड़ा आई घर तक। और का कहत रहिन है कि जौन है पनिया बरसे टिकट गल जाए हो। अरे टिकट गले कौन काम है? अगर तोहार मन ना हुआ तनी बिसारा करा तो अबे फाड़ के फेंक दे, बैठी घरे। लेकिन नाही, मन तो कुछ और रहत है, कहत हन कुछ और, का करे? अच्छा भैया, तब हम चलित है, अब हमार जाए के समय आइ गे बाय। देखत है पूरा गाँव हमें छोड़े आए हैं, काका, पुतई लाल, सुखे भैया, पूरा गाँव आए हैं छोड़े। ये भैया ना जात्या, तोहरे बिना गउँवा एकदम सूना लागी बनवारी भैया, कैसे रहबे हमरे सबन? भैया बनवारी, हम कैसे रहबे हो तोहरे बिना? जौन रहत रहा तुहीं तो हँसत बोलत बतियावत रहिन जेरा क हाल चाल। न जात्या तो बहुत अच्छा रहा। अरे बनवारी भइया, न जात्या, नाहीं तो जौन है कैसे का होई भौजी के, और हमरहू सबन का निक ना लागी, पूरा गउँवा एकदम सूना सूना लागे लागी भइया। चुप रहत्या तोरे सब, हमें रोइबा का? अगर हम रोए लागेन तो अब बाल्टी भर पानी गिर जाई। अपन गाँव देश केहू क छोड़ के जाए के मन कहत है, लेकिन का करी, मजबूरी है। ये नहीं हमें भेजत हैं, नहीं तो यार हम नून रोटी खाई ले, लेकिन अपन गाँव देश छोड़ के ना जाई। पेट ना होए तो केहू से भेंट ना होए, का करी, भेजत हैं तो जाही के पड़ी। अरे यार, तोरे सब चिंता जिन करा, हम ज्यादा दिन थोड़ो रहब, ज्यादा ज्यादा 3-4 महीना, ओके बाद हम आइब की। अच्छा छेदी काका, तू जौन तनी ख्याल किए रहे, गाँव लड़के बच्चे लड़े झगड़ा ना पावे, तनी दरीना में हया, तनी ख्याल किहा। हम ज्यादा दिन रहबे थोड़ो, चला आइब जल्दी से। ज्यादा ज्यादा 3-4 महीना रहिबे, ओके बाद चाहे ट्रेन पे लटक के आवे पड़े, हम चला आइबे की। इहे बसा ना आवत तो न जाए पड़ता है हमें। का कहे, का कहे तू, न जाए पड़त? नाही तो नाही, हम कुछ ना कहे है। तो काका, और तोरे सब सुखे पोताई उताई जितना जनी है, सब जनी केहू रोवावा जिन, नहीं तो जइबन करिहैं, वापस चला अइहैं, 500 रुपये टिकट निकलवाए है, उहो चला जाई। एक चुप रह, शांत रह, बोल जिन, हम जात हई जाने। ध्यान से घर दुआर देखियो आपन, भैंस गोरू बछरू जौन है न, और का कहते हैं, केहू घरे जायु जिन, केहू आई दुआरे तो केहू बैठे ना दियो, कह दियो हमरे मनसेधू है ना, जब अइहैं तब आया। कहो भैया, का गलत कहे? जब जेके घरे मनसेधू ना है, केहू का आवे क कौन जरूरत है? जनते ना है तोहरे सब, हमार गाँव है तनी बहुत बेकार वाला, तनी छीनरा हइन उहाँ, यही से हम डेराइत है। तो सोच समझाए बुझाए देई, का करे का? अच्छा चला बनवारी भैया, अब बहुत होइ गए, चला बैठा गाड़ी पे और चला टेसन पे। नाहीं तो टेरनिया आए के चली जाई, सब यहीं रोते गौते रह जाबा, बतियाते रह जाबा। हाँ तो जा, और जौन रस्ता में खाना पानी खाए लिहा आपन आराम से, खाए पी लिहा, कोनो टेंशन न लिहा, घर के चिंता जिन किहा। हाँ, फोन बराबर किहा किहा। अच्छा हाँ भैया, तो अब हम चलत हई जाने लोगन। का करे, तोहरे सबका छोड़ के जाए के दिल ना कहत बा। चला तब रस्ता में हम कुछ। का कहे, का रस्ता में से वापस अवइया है का? ई का रस्ता कहे है? अरे ये कुछ ना चुलबुलवा के माई, तो झूठै शक करत है। अब जब निकल पड़ा है घर से तो का वापस अइबे? अब सीधे बम्बइये जाए के रुकबे की? चला भैया, सुखे भैया, जब तक यहाँ रहबे तब तक ऐसे नौटंकी लाग रही, और जौन है आँखें में आँसू आवा करी, जाए के मन न कही, ऐसे बढ़िया कि चली अब। ये भैया, ये आवाज सुने हमारे एकदम भुकभुकी काँपे लागत है। हमें इतना खराब लागत है ये रेलवे स्टेशन, रेल के आवाज कि हम का बताई। हम एका कबहू ना देखे चाहित यार। ई जौन है, ई ट्रेन और रेलवे स्टेशन, ई हमार गाँव देश छोड़वाई दियस है। हम एका कबहू ना देखे चाहित, देखे ना चाहित, लेकिन काव करी। काका यार, हम ना आवत तनी, तू ही कुछ बतावा, काव करी हम, हमरे कुछ समझ में ना आवे, एकदम हमार दिमगवा खराब हो चला जात बा ट्रेनिया स्टेशनवा देख के। काका यार, हमार तनको जाए के मन ना कहत बा अपन गाँव देश छोड़ के। हम जाबो अब ना, हमें न जाए द्या, हमें कौनो हिसाब से रोका काका, हमार रिच्चो भर मन बा ना जाए का। ये बेटवा, तू चिंता जिन करा, तोहार ना मन कहत बा जाए का, चला हमरे साथ तू घर लौटा तू। अरे काका, जौन तोहार पतोहिया बा, अब्बा तू तो हमरे जेरा काटा के जाई, एकदम बौराए जाई। हम का करी, ना इधरे में ना उधरे में, हमरे एको दिमाग ना काम करत बा, हमरे कुछ समझ में ना आवत बा कि हम का करी। काका यार, जौन तोहार पतोहिया बा, बड़ी नागिन बा, डस लेई हमें, डस लेई। रुका बछवा, अब्बे हम कुछ सोचित है, कुछ दिमाग लगाइत है, तब वही हिसाब से तुम्हें हम बताइत है। काका, हम जाब ना, हमें कौनो हिसाब से रोका। ई ट्रेन हुए, ट्रेन अब्बे हमें तनी भर में उहाँ पहुँचाए दे बम्बई में। उहाँ हमें के पहचानी, ना केहू जान ना पहचान, के जानी कि बनवारी के है। अरे का यहाँ पंचायत चढ़ल बा, हैं? कौन पंचायत होत भाई? कब से ट्रेन खड़ी बा, तोरे सबका बैठे के ना, जा तू बैठा जा। अरे तई यहाँ कहाँ टपक पड़े, यहाँ कहाँ से आई गए थे? अरे चुलबुलवा के माई, तो रेलवे स्टेशन तक कैसे पहुँच गए? अरे हम जानत रहे तोहरे साथे बुढ़ऊ काका आए हैं ना, तो ये तुम्हें जाए खातिर कुछ ना कुछ भड़कइहें जरूर, रोकिहें जरूर तुम्हें, यही नाते हम पिछवा पिछवा चली आए। अरे दुलहिन, हम का कहत हई, हम कुछ थोड़ो कहे है, हम यह इन्हें समझावत रहे कि जा तू आपन आराम से, ना ढेर दुइये चार छह महीना रह जाया, और का, ओके बाद तो अबहिन के बाद तुम्हें। देखे भैया बहिनी लोग, मेहरारू देखे अच्छे अच्छे बात बदल दिए थिन, जब छेदी काका बात बदल दिन तो हमरे सब का कौन। अच्छा चल, अब चुपचाप गाड़ी पे बैठ जातो, नहीं तो बस छूट जाए तब का होई। अरे ये हम चाहत है कि छूट जाए। काव, काव कहे? कुछ ना, कुछ ना कहे, ये कहे चुलबुलवा माई कि कब से ट्रेनिया खड़ी बा, चली ना का आज? गाड़ी अब चले वाली है, जा चुपचाप बैठ जा, नहीं तो अबे छूट जाई ट्रेन। अरे तू जा, हम बैठ जात है अब्बे। नाही, अब हम तोहका गाड़ी बैठाइन के जाबे, बिना बैठे तोहरे न जाबे हम। हमका लागत है अब जाहिन के परी का, अब हमका लागत है बम्बई के मुँह देखाइन के परी, हमें गाड़ी में बैठे के परी। काका यार चला, पेटी उठावा हमार, चला अब। का करी, अब तो जाहिन के परी। अरे देखा, अब बैठ गए हम, अब चलत ना बाटे ट्रेनिया। अब का करी, चल जल्दी ट्रेन, नहीं तब हम कूद जाब। अच्छा चला, टाटा, बाय बाय। रस्ता में अपन ख्याल किहे रहा, सामान वामान देख्या, आराम से जाया तनी, टेंशन न लिहा। यहाँ हमार जीव जात बा भैया बहिनी लोग, और देखो मोटका तनी टाटा बाय बाय करत हईन। अच्छा जाबू अब यहाँ से कि अब यहीं खड़ी रहबू कि हमरे सथवा चलवइया है? अच्छा जात है, जात है, टाटा टाटा, अब के पिसाई तोहार आटा। अरे अरे जा तू टेंशन न ले, हम पिसाई लेबै, काका बाटिन और सुखे भैया बहुत जनी हैं गाँव में, चाहे जैसे पिसवाई लेब। अब भैया हम जात हई, जौन मन कही तौन ही करे, खाया रहा चाहे ना रहा। अब तो हम चले भैया बम्बई, काव करी।